हमेशा पानी पानी में पड़ा रहता है, हमेशा पानी पानी में पड़ा रहता है। हमेशा पानी पानी में पड़ा रहता है, हमेशा पानी पानी में पड़ा रहता है। आजकल की सासू का हाल मत पूछो, आजकल की सासू का हाल मत पूछो, उनका मन झगड़े में लगा रहता है, उनका मन झगड़े में लगा रहता है। हाँ, उनका मन झगड़े में लगा रहता है। आजकल की ननदी का हाल मत पूछो, आजकल की ननदी का हाल मत पूछो, उनका मन ससुरे में नहीं लगता है, उनका मन ससुरे में नहीं लगता है। हाँ, उनका मन ससुरे में नहीं लगता है। हमेशा पानी पानी में पड़ा रहता है, हमेशा पानी पानी में पड़ा रहता है। चुप मोटकी चुप, वह छोड़ के लठिया मारब, फाट जाए तहार बारह मंडवा, कि तो हट जाओ हमरे आगे से, हमरे बिटियन के जाए दो हमरे सबका। हमार तू बारह मंडवा फोड़बू बूढ़ा? हमार नाई, आज तहार और तोहरे बिटियन का बारह मंडवा फूटे। जौन तोहरे माई धियो के दिमागे महिया माटी गोबर भरा बाटे ना, आज फोरी के तोहरे सबके बारह मंडवा कुल हम निकाल लेब। मोटको, तू हमार बारह मंडवा फोड़बू? तू हमार बारह मंडवा फोड़बू? तनिका हमरे माई धियो का छुई के देखाई देई। यही हमरे अंगनू भैया खड़ा है, तोहरे बारह मंडवा फोरी के धई देहैं। जवन तू अपने भैया के ऊपर कूदत हयू ना, तोरे भैयो का मार के बारह मंडवा फोरी के धई दियब। तोहरे सब जनी के मारा अपने घर मा हम कहे और खाए और सकून से रह नाई पाइत है। मारे हू हमार जू कचुआई के धई देहे हू। अरे दादा रे दादा, कहूँ सही ना हमार मोटकी बारह मंडवा फोरती है। मोटको, तोहरे आगे के थरिया खींचत ही हमार बिटिया वे, जौन तू कई खाए सकून से नहीं रह पावत हू। खाए खाए 14 के चाड़ भई, हथिया के नंदन भई ही, कहत ही सकून से कई खाए नहीं पाइत ही भतार काटो। हे बूढ़ा, ई आपन गांव मोहल्ला नाई हुए, जौन तू आपन जाति जनाए हेउ। अपने गांव महिया तो वैसे आपन जतिया जनाए देहे हेउ, इज्जत ले लेहे बाटिउ। तो जाओ अपनी बिटिया के छोड़ के आओ, सीधे चलो अपने घरे। हे दखिनहा भौजी, जाब तो, लेकिन ससुरे नहीं, नैहरे जाब नैहरे। काऊ तू कई लेबू हमार? हे फुलगेना रूपमती, तोहरे माई का किलिया नाई बुढ़ौतिया महिया काम करत बा, छठियाई गई, बुढ़ाई गई, पगलाई गई, तो कम से कम तोहरे सबके तो किलिया काम करे के चाही कि अपने घरे चली जाई, अपन घर दुआर देखी, अपन लड़का बच्चा देखी, अपन मर्द देखी, अपन सिरजी सम्हारी। तो तोहरे सब जनी नैहरवा महिया रह रहे, अपन जिंदगिया बर्बाद करत हू, अपन घर दुआर बर्बाद करत हू। अरे चली जाओ तोहरे सब जनी, यही में तोहरे सबके भलाई बा। और नैहरवा महिया तोहरे सब जनी मर जाबू, कुचरी मार में बसर हुए नहीं तोहरे सबके। गोरहर का जुल्फइयो भतार काटो, राखी लगाई के तार जिभिया खिंचवाई लियब हम। यही मोटकी के साथे रह रहे हथिया के तुहरो जवनिया बढ़ गया बा, मन बढ़ होई गए है। हे अम्मा, भले खड़ी है रहिया महिया, एन्हे भतार काटो लोग कहिया डरायो ना, कचर कुचर के चलो, लतवल मुकनन मार के कूच के चलो। बस के टाइम होई गया बा, नहीं बस छूट जाए, फिर 2 घंटा कोनो बसो नहीं मिले। ए चिंकी पापा, काव खड़ा होई गए टुकुर टुकुर ताकत है कौवन के निहाइत? अपने माई बहिन कहिया बोलते हो नहीं, कैसे जवनिया चपर चपर चलावत ही? का हो अम्मा, रहिया महिया खड़ी होई के तमाशा केहे बाटिउ? अरे इन्हें सबका भेजो जाए अपने ससुरे, अपने सब चला जाए, अपन घर दुआर देखा जाए। पल्ला दरवाजा नहीं बंद बाय, ताला तुली नहीं लाग बाय के लूट मारी ले जाए, तो बिटियन के नहीं बसर हुए। जहाँ खड़ा हो, वहीं चुपाई मार के खड़ा रहो। ज्यादा बोलो भा ना मोटके के साइड का। कौन सुख बाय हमरे बिटियन का ससुरे महिया? कौन सुख बाय? पेट भराने वैसे जने हमरे बिटियन का सुख से नहीं देते, और हम पठाइब नहीं। और जौन तू अपने मेहरारू गुलाम भय हो ना, वही अपने मेहरारू के अचरा महिया बन्हा रहो। और हमरे माई धियो के बारे महिया बोलो भर ना, नहीं पठाइब इन्हन का इनके मर्दे खिया। हाँ अम्मा चल, केहू का डराए भर ना। अब वही भैया ये नहीं रह गए है, जौन मोटकी कहत है वतने भर करत हैं। जोरू का गुलाम होई गए है, जोरू का गुलाम। देखत हो चिंकी पापा, देखत हो का का तोहरे माई बहिन बोलत ही हम्मे? अरे आज तू हमरे बस में होते, हमार कहा सुना मानत होते ना, तो जौन ई कुल रोडे पर तमाशा होत बा ना, रोडे तमाशा होत ना। अरे माई लोग अपने घरे होती, अपन घर दुआर से इज्जती सम्हरती, नैहरे महिया आए आए इनके सब जनी छौनी न छौती। चुप रहा मोटका, जौन वनहन बोलत ही वह तू हमें बोलत ही हो। अरे शांत होई जाओ, मामला हमें संभारे दियो तनका ई। तो तुहसे ना संभरे चिंकी पापा ई मामला, तो हमें संभारे दियो। बहुत जोर हमरे गुस्सा लाग बा, हमरे बर्दाश्त नहीं होत बा। अब्बे देखो ई ना, तीनों जनी का ई लठिया लेके मारी मारी बारह मंडवा कैसे फोड़ देइत है हम। हट जा मोटकी, हट जा हमरे आगे से, हमरे सबका जाए दे, नाई अब्बे बहुत अनर्थ होई जाए, अनर्थ होई जाए मोटको। नाई हटा बूढ़ा, नाई हटा बगवा से। और काऊ तू हमार कई लेबू? और ऐसे बड़ा तू कौन अनर्थ करबू कि अपने बिटियन का ससुरे से भगाए भगाए चोरी तू नैहरे ले ले जाते हू? ऐसे बड़ा तू काऊ कई लेबू? मारू इज्जत आबरू सारा धोई के तू पी लिहू। चल बच्ची चल, डराओ ना इन्हें सबका, इनके सब जनी सही लतना मुगनों का मनई हुए, तो चल ऐसे कचर कुचर के चला जाए। बढ़ाओ को कदम आगे, बढ़ाओ को कदम आगे, भुलाई जाब हम कि तू हमार सास हो, हमार बूढ़ा हो। यह लठिया तीनों जनी के ऊपर परे, तोहरे सबके जौन आग लागी है ना, यही लठिए से बुताई। हे अंगनू दहिजरू क पुत, का तू खड़ा होइके टुकुर टुकुर ताकत हो? अरे समझाओ अपने मोटका भैंसिया हथियो का, जाए दिया हमरे सब जनी कहिया, नाहीं तब तुनके तीनों जनी कहिया मारी मारी गिराए के फोड़ फाड़ डारब हम। अब हम कुछ नहीं बोलब, जौन करिहें जौन उनके सब जनी करिहें, काहे से तोरे नजर में हिया तो हम जोरू का गुलाम होइ गए हन, तो इतना हमें पता है कि जौन उनके सब जनी करिहें तो उन सहिए करिहें। अब हम कुछ नहीं बोलब। हे बच्ची, चल आगे बढ़, ई मेहर कुट्टवा कुछ नहीं करे, चल। हे अम्मा, अगवा से ते हट, अगवा हमें चले दे। देखी थे भतार काटो लोग का हमार कैले थी। जौन अगवा शेरनी बन के आए है ना, चुपाई मार के लौट जा, चली जा अपने ससुरे। नहीं जौन 6-6 महीना टिक टिक खाए खाई चर्बी बनाए है ना, मार के लठिया लेके सारा झारी लेब। देखी थे कैसे निकाल लेती हूँ, तोरे सब जनी निकाले जाने थी। अरे हमरा सब जनी मिलकर तोहर सारी चर्बिया झार लेब। अच्छा ठीक है, तो आओ आगे तू, आओ देखो अब्बा कैसे तोहर सारा चर्बी झारी थे हम। ले देख मोटकी, आई गेन आगे, आई गेन। का कइ लेबे तै हमार, का कइ लेबे तै? ले, ले, ले ले एक लाठी और ले, बहुत शौक है तुहे नैहरे जाए का ना, तो ले। अरे अम्मा रे अम्मा, मार दीस मोटकी हमरे मथवा पर, दादा रे दादा। अबहीं तो हम मरबे किहन है, अब यही तोरे पेटवा चढ़ के हुमका वो खचर खचर अच्छे खूब मारब। जब तक तू ई नाई कहबू कि ना मारब भौजी, अपने ससुरे जाब, तब तक ई पेटवा तोरे चढ़ चढ़ कूदब, तोहर परनवा निकाल लेब। आज तुहे हम छोड़ब नाई। अरे मोटकी छोड़ वका छोड़, मार डरबे हमरे बिटिया का, निकाल लेबे हमरे बिटिया के परनवा। उतर मोटकी भैंसिया, उतर हमरे बिटिया के ऊपर से। जौन हम करी थे बूढ़ा तौन करे दियो, जब तक बची हो तब तक बची रहो, नाई बे हमार दिमाग सटक जाई ना, तो इन्हें छोड़ के तू ही धई के चढ़ी बैठब, तोहरे परनवा पहिले निकाली, इनके बाद ही माँ। बोल रूपमतिया, बोल भतार काटी, बोल, नैहरे जाबे कि ससुरे जाबे? सही सही बोल, फटाक से बोल, नहीं गयू अब। अरे बोल अंगनुआ दहिजरा क पूत, देख तोरे बहिनिया कहिया के मोटकी भैंसिया हथिया चढ़ के हुमकत बा, परनवा निकालियत बा। काहे तू खड़ा होइके टुकुर टुकुर ताकत हो? तू बोल नहीं पावत अपने मेहरिया का? हम कुछ नहीं बोलब अम्मा, तोहरे बिटिया वही लायक हइये हई, जौन करत बा मोटकी तौन सही करत बा। बोलो, जल्दी जल्दी बोलो, जल्दी फैसला लियो, नहीं तो कूदे जाए थे तोहरे ऊपर, कूद के तोहर परनवा निकाल लिए। एक, दुई, तीन। अरे दादा रे दादा, कूद कूद मार डारिस मोटकी भैंसिया। अरे छोड़ मोटकी भैंसिया, उतर हमरे ऊपर से, उतर। जब तक कहबू नहीं कि जाए थी अपने घरे ही, तब तक तोहे छोड़ब नहीं भतार काटो। कूद कूद तोहर परनवा निकालिब और तोहरे बदिया देखो बा, वनहु दोनों जनी के नंबर लगाई थी। आज तोरे तीनों जनी का लहास गिराए देब, लहास। देखा तो भैया बाबू बहिनी लोग, सब बिटिया नैहरे से भाग भाग ससुरे में ही आ जात ही। और हमरे नंदी दुई जनी ही इतना मन बढ़ी है, ससुरे से भाग भाग नैहरे जात ही। अगर हमारी वीडियो आप सबका अच्छा लागे तो एक लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। वीडियो देखे के लिए आप लोग का बहुत बहुत धन्यवाद। भैया बहिनी लोग, लाइक करे का जरूर ना भूला जाए, लाइक कर दीन जाए।